हाँ, हाँ, लगाए लियो। थोड़े चटक लगाए, गोहूँ काटे चले के, ताकि दिक्कत ना होए कौनो। हमार मेकअप छूटा जात है कि नहीं? हमार बाप महतारी एका खातिर शादी ना करे ना कि दोपहर में जाए गोहूँ काटे। देखो भाई, लालटेन के गोहूँ कटत, दुई जने हमरे हैं पूत, ये सारे एक मिला लइके आए मोटरसाइकिल, सन्न दे दुआरे खड़ियाई, घर मा घुसर जाए, दूसर फिर लइके आए, वह खड़ियाई, घुसर जाए घर मा। इन्ने सबका दुनियादारी से मतलबे ना है, गोहूँ है खेत में, चाहे खड़े खड़े एकदम बर्बाद होइ जाए। पिछले साल कौनो में टार टूर कइ के काट डारी ना, लेकिन असौ इन्ने सारन का कुछ ना बिलगात। ठीक है, ये हरदम वही घर में घुसरा रही हैं। अरे सुनत हो रे, घर घुसनवा है, निकरबो घरा में की? आओ, आओ। ये बताओ, तोहरन का काम धंधा कुछ बिलगात है कि ना हो? दोपहरिया में कौन काम करे के? गोहुआ के काटी? तोहार बाप? तो तू ही काट लो, तू ही तो हो हमार बाप। ये डंडो में हम पेल देबे, जुरते मर जाबो। ए पप्पा। का हो? पैसा दे दो, ठंडा लाइके पी ली तो। देखा तो सोटवा। हाँ, देखित है, 5 फुट के है। उ सोटा मारब कि उठे बैठे के तरसबो। ठंडा पिए ससुरो, काम ना बिलगाते हुआ, हरदम मेहरारून के लगे घुसा। का मिलत है घर में रे? एनर्जी। तो एक काम करो, दोनों जने आपन आपन मेहरारू बुला लियो और जाओ वहीं खेते में एनर्जी लियो, समझो? गोहूँ पूरा बर्बाद होन जात, ठंडा पी है यहाँ। तो मशीनिया लगाए जो ना हुए कंपनिया। कै रुपया कमाए रखे हो? कै रुपया रखे हो? ओकर बाप कमाए के दियत तो है। भक से, भक। बाप कमाए के दियत। काहे, तोरे पैसा नाहीं है? हमरे पैसा कुछ ना है। तब का लंबा लंबा फेंकत हो कि हमरे ई है, बिल्डिंग बनवाए लेबी, कइ लेबो, कइ लेब। हम खेतवा दे दे सब बटैया, या जान ले भूखन मरबो। हरदम वही मेहरारून का मुँह देख देख पेट भरे हो। तो यह चीजिया तू पछलहरवा चिल्ला सकर रहो, जुनिया दोपहरिया में के गोहूँ काटे जाए? तोहरन के नाय बिलगात है पछलहरवा। आए 10 बजे सोए के उठबे तो पछलहरवा कब बताए दियो? पल्ला ऐसे खटखटावा करो, एक्को जने सुनाइए ना आया। अबे साले। चुपाई मार के गोहूँ जाए काटो, समझो? ठीक है, जाइत है तो कह दो भैया चलें। हाँ, दोनों जने जाओ, आपन आपन मेहरारू ले लो, जाओ हुआँ। हमार मेहरारू भैया तैयार हुई तब्बे हम जाब। कहाँ मेहरारू तैयार कैसे ना हुई रे? आए? अरे ओका टाइम लागत है यार, लाल लिपस्टिक लगाए में है, तू काहे के हकतान हो? अरे हुआँ कहूँ बियाह ना देखे जाए के, समझो? गोहूँ काटे जाए के। गोहूँ काटे जाए। ऐसा लागत है ले जइहे हुआँ नचावे खरती, पब्लिक देखे आवत है। बप्पा एक बात सुन लो, ठीक है? का? जौन भैया कह के गए हैं वही हम हुआँ बाटल रहा। अगर भाभी जइहे तब्बे हमार मेहरारू जाई खेते में। भाग जाओ ना, मार सोटा पर लेटाई देब। अरे हमेशा रे, तोहूँ लाली लिपस्टिक लगवा ली हो। अ ले जाओ वहाँ चौकी दुई ठो लिया जाए, मुजरा करवाओ खेतवा में। लेकिन ये साला कर क्या रहा है? ए, का होई गए? का होत है मोबाइलिया में? सीरियल देखी था। सीरियल? हाँ। ई सीरियल देखे टाइम में तोहार दिमाग खराब है, कौन सीरियल देखत? बुढ़वा करे आराम, पतोहिया करे काम। कौन तू काम करत ही मोबाइलिया में बैठ के? हम नाई करी था, सीरियलवा में है। बप्पा बहरवा कुछ चिल्लात है, तोहरा सुनान है? का चिल्लात है, बताओ? कहा थे जाओ गोहूँ काटे। दोपहरिया में गोहूँ काटे जाबे? तो यार काटे के तो परबे करी, कहन मशीन लगाई लो, ना लगवाए तो हम का करी? हमार अम्मा पप्पा का ना सिखाए ना कि ससुरारी में जाओ काम करो। तो काम यार अपने घर का काम हो तो करे के नाहीं परी। तो हम काम करबे लेकिन गोहूँ काटे हम ना जाबे। ई काहे, कौन बात है? दोपहरिया में ना गोहूँ केउ काटत है? देखो तो मेकअप करके बैठे हम गोहूँ काटे जाबे, काले हो जाबे कि नहीं? तू काली हो जाबो एक दुई दिन में। एक दुई दिन में ना, जुड़तने जाबे, जुड़तने काली हो जाबे। हम कुछ ना जानी थे, बप्पा कहा थे जाए के तो जाए के, ना जाबो तो यार बवाल हुई यार। तो बड़का जइहे तब्बे जाब, ना तो ना जाबे। तो हमहू तो कहे ना कि भाभी जइहे तो कहबे, अब भैया गए कहिहे तो वो काहे ना चलिहे। हाँ तो ठीक है, बड़का तैयार हो, हमहू तैयार हो जाई था। ठीक है, दिक्कत ना है, आओ चलो तो। हाँ ठीक है, चलो। अच्छा। हाँ, हाँ, लगाए लियो। ठीक है। थोड़े चटक लगाए, गोहूँ काटे चले के, ताकि दिक्कत ना होए कौनो। गोहूँ काटे चले के, हम नहीं जाए पाइब, जानू कि नहीं? ये का है? हम नहीं काटे जाब। तब के काटे जाई, जब घर में तू रहती, बप्पा बहरवा बैठ के पुर्र पुर्र किहाँ है। बोलत है? और का? तब तोहरे लोग जाओ काटो, और का? तहार संते हम ठेका लिहा हन भाई, अकेले मन लागी हुआ गोहूँ काट पइबे अकेले हम? तो एक शर्त पे चलब। कौने शर्त पे चलब? अगर छोटका जइहें तो जाब, नहीं तो नहीं जाब। तो छोटका काहे न जइहें? उनका संते के गोहूँ काटी? हाँ, तो वो जइहें तब जाब गोहूँ काटे, नहीं तो नहीं जाब। तू बतवानी नहीं रहा छोटका से? नहीं, हम नहीं बतवान रहे हैं। तो छोटका से जा मिलो, कह दो चले के गोहूँ काटे। हाँ, ठीक है। बड़ी बड़कवा ही, हुकुम डलावा करो कुछ ना कुछ। ठीक है, ठीक। हाँ? हाँ, ठीक है। जाओ मिल के आओ। ठीक है, जाइत है। रुको जरा, सबर करो। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? खत्म होए वाला है लिपस्टिकियो, हमहीं के लावे के पड़ी। ना निचवे रखा है, ना ऊपरे रखा, पता नहीं कौन कोने लुकवा के रख दीनी कि मिलते ही ना। 6 महीना होइ गा धान काटे, मिलत ना है तो दिमाग खराब हो जाता। सुबह से हेरी थन। हे छोटका, का यही हेरत है तू? हँसिया हेरित हन दीदी। अच्छा, गेहूं काटे चले क है? तो और का करे, हँसिया हेरित हन, गेहूं वाला काटा हेरित हन। 6 महीना होइगा धान कटे, अब हँसिया लुकवा के ना धरी, तोहरे भरोसे छोड़ दी तो हेरुआई देबू। तो का करी, ना मिलत है तब? हाँ, चलो हम रखे ही घरा में, ठीक है? तब काहे ना बताओ, कब नहीं हेरी थी? हाँ, आओ। आओ, हेलो, चार हँसिया है, चलो उन्हों लोग के बुलाई लिया जाए। हाँ, बुलाई लियो। हे, आओ। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है। लियो, हँसिया पकड़ो। मिल गया हँसिया बा? हाँ, तब का। अरे, नीक से रखे रहन भैया, तब मिल गवा। धान। अरे, कटी अबहीं अगलही सलिया खरीद गए रहा। हाँ, तब और का, चलो। चलो। अभी मजा आएगा ना भिड़ू। रुको जरा। कहाँ रहे बप्पा? कौन है गाँव में जाना? तो गौवा में यहाँ ना जाओ, घरे से तैयार बैठो ना, चलो खेते, गोहूँ कटवाओ। चला जाओ, एक, दो, तीन, चार, चार चार जने हो, हम जाई गोहूँ काटे हो। तो चार जन में थोड़ी सगुन साइत बनत है, पाँच जन का होए के चाही। हुआँ तू अखंड नाहीं सुने जात, समझो? अब अखंड के बराबर है, ये है, पहला बाजी लगा लागत है। हाँ, तो चलो जाओ, खेत में निकलो। चलो बप्पा, पुरिये बान्हा, क्यों का? ये छोटवा देखत हो, मार देब करिहिया टूट जाई, घरे परा रहबो। मार देतो तब तो छुट्टी मिल जात काम से। अब बड़बड़ाओ ना, चलो निकरो, समझो? और सुन लियो, 4 बजे से पहले खेत लौट के अइबो ना किहो। तो पनिया लेके अइबो खतम कि ना? हाँ, चलो पहुँचाई देब, जाओ। और 4 बजे का कहे, फिर से कहा तू? 4 बजे घरे दिखाई पड़ो, उससे पहले ना आयो। अरे तो तू चलो बप्पा, वहीं 4 बजे तक के काटी। हम ना जाबे। हम ना जाबे। जा तोरे काटो। हाँ। अब जाबो, ताकत का हो? चलो। एहे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। ये लंग से चालू करा जाए। अतना कुल्ले गोहुआ कैसे काट मिली? अब बप्पा कहने 4 बजे तक काट्यो। अरे तो बप्पा कहे से होई कुल काम, जौन काट पाए तौन काट्यो, नाहीं तो छोड़ दियो, संझा काटा जाई। भाभी ही लागिन से परेशान ना हो, ठीक है? का कही नहीं बप्पा, सुनियो है? वह तो कहित है, इतना घाम भा। समझी नहीं आवत है। चलो भैया शुरू करा जाए ना, ऐसे ताके ना वराई, जानो? हाँ, चालू करो। अब घमवा में कैसे कटी? तू का करते, टेंट लगवाई थी तब कटबो? ठीक है बे, चलो काटो। आओ इधर आओ। बाहर से चलो। रुको जरा, सबर करो। और कंपनियां लगवाई थी होते तो नाहीं नीक रहा। अरे तो बाप हमरे जनता ही कंजूस है तो कंपनियां कहाँ लगवाई थी? तो तोहरा उ लोग कंजूस है हो। अरे तो हम कमाए जाई थे जब घर ही रही थे, गन्ना उन्ना का पैसा पप्पा जब देते ना है तो हम अपने पैसा लगाए करवाई थी। तो कमाए जाए के नाहीं चाही? जा पे बहुत जल्दी ऐसे कटवाए रही है तो भाग जाती है कर दिया। अब नाहीं काटे वाटे के मन कहा जाने कि नाहीं। सही कहा थी दीदी, घाम लागत है। मेकअप कुल छूटा जात है। अब घाम लागी तोहरे, बता तो तुम मार। घाम लागत है सही में। मुदीर। का भाई? तोहरे मेहररुआ ज्यादा घाम लागत है हो। हाँ, ओकर बर्फ का सिल्ली खवाओ तू। बर्फ का सिल्ली खवाए दे और लाई के नरदाहे के टेंट लगवाए दे पूरे खेतवा में, तब काटे। हमार मेकअप छूटा जात है कि नहीं? वाह लियो, पहले मेकअप ले आओ भैया, तब वो कई लियो, ओकरे बाद में काटी। हम काले हो जाब घमम कि नहीं? तू कहाँ गोरहरा ही, हमरे मेहररुआ से नीक ही। का? बाप रे बाप, मर जाबा। अतना घाम लागत है कि नहीं? तो घाम लागत है तो तू कटबे ना करबो कहूँ है? हाँ, हम ना काटब, हम जात घरे। ई का है? ई का है? हाँ। घाम मर जाई। के कहा था मरे, काट लियो थोड़े बार, चलो घरे। हम जाइत है, हमरे पानी पियास लाग है। पानी अब्बे बप्पा लेके आई हैं। हमार बाप महतारी एका खातिर शादी ना करे ना कि दोपहर में जाए गोहूँ काटे। नाहीं कि ना? नाहीं। जब आए रहे हम देखे सदिया खरती, तो वन्हा ई नाहीं देखा रहा कि लड़कवा कैसे काला है कि गोरहर। पहले बिगहवा केतना है, खेतवा केतना है, वका देखत रहे। तो जा हमरे बप्पा के बलाए लो, हम ना काट पाइब। बलावे के परबे करी, दिमाग खराब करी है ना, तो बला लेके आइब, देखाइब खेतवा कि केतना तहर बिटियावा काटी थी। हाँ, तो हम जाए। तुम मार के काटो थोड़े, कब चली थे, बैठो। अब चली थन, हमेशा ये कही है। अभी मजा आएगा ना भिड़ू। तू खड़ा होइके मोबाइल चलावत हो। तब का चलाई? हमार मुँह देख लियो, कुल चुई जात बा मेकअपवा। तो कौन जरूरी है इतना ज्यादा मेकअप करे के यहाँ? तो हम ना अब कर पाइब गेहूँ। परेशान ना हो, चलो घरे मुँह धोए के फाउंडेशन लगाई लो। अरे तू बहुत जानत हो, ठीक है, पहले चलो थोड़ी छहाई लिया जाए तब आए फिर। चलो, चलो छहाई लो तब काटो। लेकिन एक सेकंड। देखत हयो? का भाई? बड़का गइन छहा आयो, हमें कहा तो कि गोहूँ काटो। तुहू चलो। चलो बैठा जा, थोड़े छहाई ले जा। हाँ, ठीक है, चलो। हाँ, चलो भाग जाओ दादा, ना चिरई ऐसी। चली जाओ। दई दिन पियासा होइहैं तो कुल मिला भाग ले, कटबो ना करी। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? कहाँ है वो? कुल खेतवा में नाहीं देखात। ए, वाह, बैठा है रोड पर। हे, 2 घंटा होइ गया है। हाँ तो? अब बुढ़ऊ नाई कहते, "लाओ पानी वानी लेके चली।" पुर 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 खाली लगाए रही हैं बस। चलो घरे आराम करा जाए। हाँ, भाग चलो। कहाँ चलो, भाग चलो, कहाँ? आय? कहूँ ना है बप्पा। ले पानी पकड़ो। लाओ, लाओ। जब तक कट ना जाई, खेते से कहूँ जाए ना। अभी बताओ, वहीं तक एक पहटा काटे हुए हो तोहरे। तो तू ही काट लियो। मिठाइया ना लाए बप्पा? बिस्कुट लायन है, बहुत मिठाई वाले ना बनो, पकड़ो का। मिठाई खइहैं। यक्के पैकिट लाए हो हमरे मेहररू संतिया। जानत रहन बाबू, तू बीच में बोलबो, लायन है, लायन है। तब बोली काहे ना, मोहाई थे तो। हाँ, हाँ, खाली वह मोहा मेहरारू। खेते बारी से मतलब ना रही ना, फालतू में यहाँ भैया, भैया कोहा काटे हुए चार जने मिलके। अरे तो खेते मोहाई जात है। ना, वैसे आवत है, ऊपर से गिरत है तब खावा पिया जात है। ए बप्पा। का हो? हमरा पनिया पीत है, चार बोझ बाकी है, बांध दियो तो। सोटवा देखत हो? गुस्साए ला जहाँ रहा तो जहाँ तू तो बेइज्जत कर जो, कहूँ नर नेवता नाहीं करे जात हो साथे ना, उहूँ मारे पीटे लागो। चुप हाँ, रहो। हाँ। पानी पियो, पानी। अकेल ना बताओ, पानी पियो, चलो गोहूँ काटो। ये बप्पा हिन कौन में पी? तू हर चला जाओ दादा। हाँ, हाँ, जाइत है। पता पियो। इनके बीच में कूदा करत हो, लबर लबर। हे। का हो रे? हमार जू कचाई गया है, अब हमें नैहरे छोड़ दियो। कैसे जू कचाई गए, हमसे कि घरा वाले से? घरा वाले से और कमवा से, ठीक है? अब हम काट वाट ना पाई। नैहरे में काम ना करे के पड़ी, वैसे सत्यार के खाबो? हाँ, वहाँ नाई काटे के परत है। नाई काटे के परत है। हमें तो छोड़ियो बस। तुमका छोड़ कैसे आई भाई, तोरे बगैर हम रही ना पाई। तब तुहू चलो, चाहे हम 15 दिन रही, लेकिन चलो, जू कचाई गया है। और वहाँ गुस्साए लागे तब कि आए कहीं टिका है? नाई गुस्सइहैं। क्या ना गुस्साई? अरे हमरे अम्मा बप्पा और के। तो बप्पा से जाओ, इजाजत ले लो, ओकरे बाद चलो हम छोड़ आई। तू जाओ पहले पूछो। हम ना जा, पहले तू जाओ। जाओ, तू ही पूछ लियो। भड़क जइहैं हमरे ऊपर, तू जा पूछो। अच्छा जाओ, जाओ पूछो, जब ना मानिहैं तब हम पूछब। चल ठीक है, इतना जिद के है तो हम पूछे ली थे जाए। हाँ, जा पूछो। अभी मजा आएगा ना भिड़ू। बप्पा हो। का हो? एक ठो बात करे के रहा। कवन बात? वो कहत रहन बड़की। अबे साले। का बड़की? अरे बड़की, कवन मेर कहीं से? बताइबो साफ साफ का बात है, बड़की बड़की क्या हो? अरे उनके मुँहे ना लगो, वो 2 मिनट के बाद 3 घंटा लगावत थी। का बात? नैहरे जाए के है। का ले जाबो नैहरे भाई, गोहूँ काटे पूरा परा है। चाहे जौन हो बप्पा, हमें भेज दियो, हम जाबे घूमे। घूमे जाबो, ऐसे जब मर्जी आए मुँह उठाओ बस चल दियो। अरे जाए दियो, 10-15 दिन के लिए जाब सिर्फ। नाही, ना जाए। जाबे हम, हाँ। जाबो? हाँ। ना तो यस ना जाए का, हम पूछे ली थे वैसे, ठीक है, छोटकी से। जब वो ना करी तो के करे आई भाई? अब वह कह दे कि हम जाब नैहरे तब? उनका जब मन कहा तब चाहे जहाँ आवत जात ही, वैसे हम आब जाब, ठीक है? गोहूँ कट जाए ओकरे बाद, ठीक है, तब कहूँ आ जाओ, हम पूछे ली थे वैसे, अगर मैं तैयार हुई करे के यहाँ तब जाओ। चाहे कटे चाहे ना कटे, लेकिन हम जाबे। बप्पा हो। का हो? अगर ये जबरदस्ती जइहैं अपने भैया के बुलाए के, तो हम इनके पीछे जाब। ठीक है, तो तू परेशान ना हो बाबू, हम पूछे ली थे उन्हों से, उन्हों का कहते हैं तब बताई थे हम, ठीक है? तब जाओ कहूँ। ठीक है। हाँ, ठीक है। पूछ के आओ बप्पा। डंडा हमार ले गया, कुल मिला कुकुर मारे को हमें बहरवा होई, तो उठाओ तो। उठा लाओ रे। चल। बे, कौन है बे? लियो बप्पा। लाओ, बात कर ली थे तब जाओ कहूँ, ठीक है? हाँ, ठीक। तो केकरे साथी जाबो? अरे तू लइके चलबो नहीं, भैया के बुलाए लेब अपने। तो भैया आवे चाहे भौजी आवे, सथवे में हमहू चलब। हाँ, तो ठीक है, चलो, कौन दिक्कत? हाँ, ठीक। या देखो, पल्ला इन्हों सब बंद किया। हाँ, मुदिरवा, ओ मुदिरवा। बे, कौन है बे? का बा बप्पा? रुको जरा, सबर करो। वो कहत रहन कि तोरे भौजाई नैहरे जाए कहत ही भैया। ये का करे? कहत ही हम कचाए गए हैं, जाई थे 10-15 दिन नैहरे घूमे। हम ना जानते, नहीं पूछो। तो गोहूँ भाई काटे के परा। मोय जइहैं तो हमहू चली जाबे। तुहू चले जाबो? हाँ, हम ना कह तब ये घर कमावा के करी आए भाई, ये बताओ, हमें के देखी भाली खेत बारी के काटी? हम अकेला ना कह पाई। ना कह पाइबो? नहीं। तो तुहू भी एक उठा लियो, जाओ, उनहू जाए, ठीक है? जौन खेत बारी में यहाँ पैदा होई, ओका से हम बेच दिए। हाँ, तो मैं जइहैं तो हमहू चली जाबे। हाँ, अब आराम से हम बैठ के खाबे, तू परेशान ना हो। तो हम ई बताओ बप्पा, का? अबहिन आधा बकिया है खेत में, जानत हो, गोहूँ काटे के हैं, और उ कुल दावा के है, धरा के है, कुल के करी बताओ? हम हमारे दो जन करब? ऐसे हम कुछ ना बतुआ पाइब, आओ वैसे रूम में आओ जहाँ हम बैठी थे। हाँ, ठीक है, चलो हम आइत है। यही लागे बताइत है, सुन लियो जानू। का? वहाँ चले के बाद ई ना कही कि हाँ जाए दियो, सीधे कहियो अगर वहाँ जइहें तो हमहूँ जाब, जानू। हाँ, तब और का कहबे तो? नाही, तब कहीं दोनों परानी मरबो, उनके दोनों जने जा आराम कर आवे। अब भैया निकल दिए साथे साथे, ऐसे ना जाने कि वहीं जाती तो वहीं ना जइहें। हाँ, तो चलो। ए, का हो? सत्यारा बैठी हो तो गोड़े दबाई दियो। एक शर्त पे दबाई। कौने शर्त पर? हम्मा लइके चलो अम्मा खिया। अम्मा खिया लई चलब जब पप्पा इजाजत देहें तब। और नाई दिहे तो नाई ले चलबो? हाँ, तो बिल्कुल नाई ले जाबे। तब नाई दबाई, जाओ। अभी मजा आएगा ना भिड़ू। बैठो पप्पा। हाँ। पप्पा। हाँ। इन्हें दोनों जन के कहाँ ले आए? भैया, सामने बात हुआ, का करे हम अलगे जाए भैया, आड़े उल्टे करे बात। अरे, तो वही से पूछ ले चाहत रहा, तहार बात ये ना मनते कि हम ना मानी। भैया, उन्हों से वह बतिया कहे ना, तो मैं कहती हूँ, जइहें तो हमहू जाबे। के कहा थे? उन्हीं कहा थे। यही तो अलगहीन तैयार रहा थी, जैसे मेहरारू हमार कहूँ जाए नाम ले ली, तैसे इनके झोरा झंडी उठ जात है। तो कुल कमा हम ही करबे? तब खात तू ही हो, तब करे ये गौवा वाले। अरे। मेहरारू तो नहीं खाती। हमार मेहरारू कम खाती। अरे तो मेहरारू खाती तब तू खाना निहरबो। अरे यार, तोरे सब हमरो बतिया सुनबो, लड़ाई करे आयो है। ये काम कर, दोनों जने अपन अपन झोरी झंखड़ा उठाओ, निकल लियो, ठीक है? अच्छा, हम ई बताए दो बप्पा, बीच सीजन में जाए कौनो जरूरी है भाभी का? अब हम ज्यादा पंचायत ना कर पाए, तोहरो मेहरारू तैयार ही, इनहू मेहरारू तैयार ही, इनहू तैयार हैं, तुहू तैयार हो जाओ, निकल लियो, चारों जने जाओ, और जौन मान पैदा होई अनाज ना, सब बेच बेच के हम उड़ाई और दिखाई ना पड़े, एको जने घरे घर द्वार जौन रही, सब हम दूसरे के दे देब, ससुरारिन में रहो। हम ई बताओ, ऊ जाए तुमसे कही कि हम जाए थे बप्पा नैहरे अम्मा खिया? यार तब के अब ये आके बतावत है हमसे। हाँ। हम गए पूछे, मैं कहती हमहू जाबे। तो कहबे करी ना, जब आधा काम एक जन के मूड़े पर धइके जाबो तो के नहीं जाई, बताओ हम। तो भैया हम ज्यादा कोई के वो सिफारिश ना कर पाए कि बच्चा तू ना जाओ, ना तू ना जाओ, दोनों जने अपन अपन झोला झंकड़ी उठा ले जाओ, ससुराल में हुए बस जाओ। तो भाभी तू बताओ, तू ना रुक सकत ही 2-4 दिन और, ना ठीक रही का? चलो ठीक है, सब इतना जिद्दिया जो बप्पो गुस्सा गए हैं, हाँ। तो कटनी के बाद चली जाब, लेकिन हमें छोड़ दिहो। तो छोड़ का दियो, चली जाए भैया के साथ घूम आए। अब तू जा, बोल भैया भाग जाए, बस हमरे दोनों जने मरी। ठीक है, ठीक, कोनो बात नहीं। हाँ, जाए के तो बारी बारी से गेहूं कट जाए, ओकरे बाद में जाए 15 दिन वहीं रह आवे, वहीं चली आई तब 15 दिन ये रहे। हाँ, ठीक है बप्पा, कोनो दिक्कत नहीं। हाँ, तो ठीक है, जाओ, अब अपन अपन काम करो, जाओ। हाँ, सही है, यह मेरे सही।